तुम मन्ने न जानो कितने खतरनाक आदमी में, दरवाजा खोल। का भो? यार, तेरी भाभी दरवाजा नहीं खोल रही यार, what is problem यार? तू पगलान है का? भौजी तो नैहरे गए हैं, दरवाजा यहीं कइती से बंद है। हाँ? फूलों सा चेहरा तेरा, कलियों सी मुस्कान है, रंग तेरा देख के रूप तनी आरामे से गावा। का भा? का भा? सरिया में छटपटा दिया, खूंटा तोड़ देहे बाटे। हाँ, हमरे गनवा गाए से खूंटा टूटिन के बतावत हा कि। चली यहाँ ऐसे गाना गवाई गावत यहाँ जैसे लागत हाथी के पैरे के ऊपर पड़ गया है। ज्यादा ना बना करा, हमेशा बुराई करत रहत है जोन। जना अपना बड़ा नीक गाय लेत हन। के हम? और का? अगर हम गाय दिन ना तो सब ऐसे लोट पोट बेहोश हो जाए। अरे चला सुने, यही बहुत नीक गावत है। चली यार, ढेर बकताही करती है तू। गा के सुनावत जानी फिर। कवन गाना सुनबू, सुनाई? हाँ, सुनावा। बिच्छू डोली गए, बिच्छू डोली गए तोरे दीदी के ऊपरवा हो, बिच्छू डोली गए। ओ, हाँ? जो नंबर दे रे फोनवा आई। केस फोन भैया? कौन फोन के बात करता है? अच्छा, वो जो सिमा पोर्ट कराए रहे ना? सिमा पोर्ट वाली नहीं यार। हाँ। जोन कल बरतिया में गए रहे ना, जोन नंबरो दे रहे मेहरारू के देखे खातिर। बराती में नंबर दे रहे हैं? हाँ, तो पाँच छह पर्ची में लिख के गए रहे ना। तार दिमाग खराब भा का ज्यादा? अरे यार, कौनो जरूरी है, इनके सब बीच में आइके बात नहीं करा। काहे ना बतावे? ऐसा कुछ ना रहा, समझो ना। आज के बाद बराती तोहका जाउक ना नहीं हो, जान ल्या। अरे, जब जे नेवता दे यार, बराती चले गए, तो का भा? हाँ, तो केहू फोन नंबर दे बिना तोहका नेवता ना देत हुआ। आए ना फोन हो। भाग यहाँ से पहले, भाग यहाँ पहले, भाग। आए हाँ। नाहीं भैया, भले बताए दे, ऐसे तू बताए देवा कर इनके सब हाल हमसे। चला जाना, एक हाथ में मारब, सही हो जाबे। फालतू मारा ना करना, तोहरा मोड़ पीटब, यो जान ला, गलती अपना करबे, मारबे दूसरे का। जब पिरा तो नाहीं पीटे का, ओकरे बाद चली यह फालतू पीटे। हाँ, तो गलती करबे तबे पीटब, यो जान ला। सही से नंबर दे रहा का? पहले गोबर पाथा। गोबर तो पथबे करब, ध्यान दे रहा है। काज के बाद अगर ई सब बात ध्यान बराबर दे, हम ना तू गोबर पाथा। इतनी मोट मोट जुई, ई सब हमरे मेहरारू के ही। उही खान एकदम परी यहाँ मोटई मोट। जान लिया, खूनई पियत। तू कल हमार क्रीम लगाए रहे हा? हाँ, कल बराती लगाए के रहे। सारी क्रीम निकाल के चोपर के हुआँ गए रहे देखावे दूसरे का। तू गोराई चाहत बाटे, आय? तोरे सहेली के शादी रहत है तो मुर्दा संखिए लगाए के जात हू, जयमलवा पे खड़ी रहत हू। तू हमार कंपटीशन करबे? चलो उठा, हियाँ से बताई तोका हम। हाँ, हम कहता हूँ ना जे आप का भाई हियाँ बतावतिया है। उठबे तू, चलबे कि नहीं? यहीं बैठ जा चुम मार के। अरे हाँ, हियाँ बरसीन काटे आई, बैठ जाई। तोका बरसीन ना काटे का कहत ही हम, ठीक बा? तू बैठबे कि नहीं? इतना तेज घाम है, करिया न हो जाबे। बस ई बिना तोका हम बैठते नहीं, तू करिया हो आ जाना। वो काहे का? हमसे ज्यादा गोर होबे ना क्रीम लगा लगा, हुआँ जाबे दूसरे के देखावे। हम ना चाहित कि हमरे सिवा तू और केहू देखा। बहुत नीक, हम हइयो वही हूँ मैं, ये घामे में बैठा दे और करिया हो के निपुर जाई हम। ई बतावा। का बा? तोहरे शरम ना लागत? इतना का है? जौन बरतिया जात है, दूसर मेहररुआ देखत है। ई बतावा हमका। का? कौने किताबे में लिखा है उपवास रहे बाद खाना के मेनू ना देख सकत? हाँ, तो देख सकत ना, ओका खाए ना सकत। हम खाए जात ही हुआँ, देखबे तो करी थे। कौन भरोसा? ना भरोसा है तो ठीक है। 2 दिन का नैहरे जात ही हम। ठंडी बात। दुइये दिन का बात क्या है? एक काम करा, तू 10 दिन भी ना चली जा। 2 दिन का जाइन ना देता, 10 दिन का चली जाब तो जियऊ ना देबे तू हमका। अच्छा, ये बतावा, शादी के पहले 18 साल हुआँ रहो हो, तोका कबो कुछ आए हम हुआँ कहे है? जनते ना रहा ना, तू पहले लिया आए ले होते। जनते ना रहा, पहले लिया चला होता कहीं के। अच्छा, गादी भौजी। का भैया? मेहरारू के दिमाग घुटना में होत का? काहे, के कहत रहन? ए, नहीं भाई, एकरे कहत रहे। ए, कब कहत रहे भैया? कब कहत रहे? अरे, अबे कहत ना रहे है कुछ देर पहले। फालतू झूठे ना लड़ावा, अगर हम बता देते ही। अरे, रमेश, अपने औकात रहा कर, समझे ना? अरे, तुम्हें पूछे है यार हम। तो हियाँ का पूछे है? ऐसे अकेले जाके पूछ सकत है ना यार। जाना था का, रची रची बात चढ़ बैठा थे तो तू आया ये पूछे। तू जहाँ जात है हमेशा हमार बुराइये करत रहत है का? तोरे अंदर अच्छाइन का बा तू? हमरे अंदर कौनो अच्छाइन नाहीं ना। का बा है? देखे तुहिन गे रहा है। अरे यार, गिद्दर है, अब होइ गया, जैसे कहा थे नहीं, कुल्हरी कैसे लागत है? कुल्हरी का कैसे लागत है? अपने पैर खुद कुल्हरी मारे है। वो है। अच्छा, अपने पैर पे कुल्हरी मारे यहाँ तू। कुल्हरी ना, पूरा कुल्हारा मार ले, आरा चलाए लीन हम। अरे तो दूसर आए होती ना, जौन तोहार जिंदगी कमाई बन गया होत हमारे। जिंदगी ना बन गया हो, जौन तरह तोहार कमाई बा ना, अबे ताई बोरिया बिस्तरा बांध के परदेस में होते तू। के हम? हाँ। सुकून से होइत। सुकून से ना होते तू, पूरा फूट के होता है। चली, यह बतावे तू। हम जात ही, तैयार हो, हमका पैसा वैसा लाके दे दे। हाँ। रुकी रही हैं। भौजी, भैया कहाँ गए? गहइया तैयार हो, हमका पहुँचावे जइहें ना। का दी भौजी? हाँ। ई एक जब से तू भैया की जिंदगी में हो ना, हाँ। इनके जिंदगी बनी है। हाँ, सही कहा था। अगर इनके जिंदगी में तू ना आए होतू ना, हाँ। हम जानती अबे तक और बड़वार आदमी होते नहीं। का कहे है? का करी भाई, फिर मारे लागत है ने। हाँ ला, ऐसे पतली गली से निकल ले, निकल। काहे, हाईवे पकड़ लें तो? तू फालतू ना बोला है। चला छोड़े हमका। छोड़े का, जिंदगी भर छोड़े के राजी यही, लेकिन तू ही ना मानती है। जिंदगी भर एक ना चला, हमका छोड़िया, अब वही कहत ही हम। ना, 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 ना। अब वहीं से तू निकल ले, हम तोका ना जाब छोड़े, जा। जाई जाबे, जाई जिन जाबे, हम तो जाबे करब। जौन नहीं है तो हाँ, बहुत नशा चढ़ी है ना, सब निकल जाए 4 दिन में। का करता है तू? का कर दी, कुछ ना। का तई हो? हाँ? यार, क्यों हमका खतरनाक धमकी ना देता है यार? अरे, कितना खतरनाक लगवा है? अरे, मतलब, ये इतना खतरनाक रहा कि हमसे कहा ना, हाँ। तू हमसे बियाह करबे कि आई जबरदस्ती तोरे घरे रहा है? अच्छा। हाँ। चला, ठीक है, भौजी से पूछ ले। भाई के ना मारा गिराई तो करो। से हमार जीव बियाइ गया बाटे, जात ही अब जल्दी लौट के अउबो न करब हम। गुस्सा के निकर त गए घरा से, हम तो सोचे मनावे कहीं जान आवे, देखातो ना इनका तो। पता ना कैसे यहाँ ये। हाँ, एकदम निघर घटे का एक मनई होत आवत लौटार लेत है, अउतो ना न देखात ना इनका तो। अबे ना देखात हाँ कतो। तब की रिसिया गए रहे, आ रहे हैं, हमका रस्ता से लौटार ले रहे हैं, अब की देखाते ना इनका तो। जात ही जाइए, जाई जिनाई। जात तो वही हम, हमका लाता सही से इनके चक्कर तो क्यों सुनाए ना, हम 2 दिन का जाए कहे, हमका कहें 10 दिन का चली जा तू। हो ऐसे जही जौन हो जात ही हम। नैहरे जाके हम कौनो गलती त नाय करत ही। जा दे जिद्दी हाथ, हमहू जिद्दी यही जाब अब। वैसे देख ले एक दाईं कई जान अउते हैं। आवत तो वहाँ हमका मनावे, और न सही इनके बारे में हम उल्टा सीधा सोचत रहे हैं। मयात है हमका अबे के मतलब। आइ गया आखिर ना, देख ले मेहरारू के जिद। कवन तो है जिद? हमका छोड़े आया है ना? पागल हो गल या का, हम तोका छोड़े जाबे? तो? हाँ ले, 50 रुपया के टेम्पू पकड़ के चली जाऊ। 50 ठो तू रुपया देता, हम का लई जाबे, का टेम्पू किराया देबे? तोका हम यहाँ किराया दे, कोका हुआं लई जाबे ना, कुछ ना आई दे, समझू ना? चलो छोड़े आवा फिर ऐसे। आराम जा निकल ले, समय है, समय पहुँच जाबू, से ठीक है ना? हम जाते हैं। जात तो है ये, जा। जा जल्दी, काम तो कहते जिन जा। बाबू, केहू देखाते ना, माई? भाभी हो। के आटे? हम अही। दीदी तू? कैसे दीदी तू अबहीं चलू? टेम्पुआ पंचर होइ गए रहिस का? अरे पंचर ना होइ गए रही, हम दुपहरन के निकरी अही, पैदर आवत रहे, इस देर होइ गए। अच्छा। माई बाबू हरे कहाँ हैं? ओ सब गएन पहिया पे। भैया? अरे दादा रे दादा। का भा दादा का? दादा कुछ ना बा, तोरे भैया। का भा भैया का? चलबू तू पहले? कहाँ लिया चल के भाभी हमका तू? तू चलबू तो? अबे तू यहीं बैठा बाटे। अरे माई, नइके बोलू जिन, बता देत ही। यहीं बैठा गई रहू तो का उठ के चला आई? कहो भैया, हमरा तू लोग खेत में बैठा दे रहू। असल में क्रीम लगावत रहे ना, हम गोराए भी ना, ई भी ना, हमका करिया भी ना, घामे में बैठा दीन, यहीं बैठा रह गए। अब हमरे ध्यान से गा निकल। तू ऐसे करबू, उठो भैया, चला घरे बताई हम। ई बताओ दीदी, कैसे इतनी राती की? भैया का बताई, हम चले हैं दुपहरवा पैदर आवत ही ना, ई बिना हमका देर होइ गए। और जीजा ना छोड़ सकेन है? ना आयन छोड़, कहे है 50 रुपया देन कराओ, कहन जा टेम्पू से चली जा तू। एक आध घंटा और रहा होते ना, ऐंठ के लकड़ी होइ जाते ने। फालतू बोला ना, बता देत ही, मूड हमारा है बहुत खराब आज। चल के पहले तपता बारा भैया, हमरे तापे, जड़ा ना, ई रात में पड़ा हाँ खेत में, आधी रात होए वाली है। चला। ई बतावा, हम कहत ही लिया चला होतन त का उनका कौनो दिक्कत होत का? ना आयन भैया, कहे का करी उनका हम? अरे कौनो कारण तो होए ना आवे क्या? कौनो कारण ना आवे, ना देत रहन हमके, एक दो दिन खातिर जाए द, कहन पूरा ठंडी बीते द तब जाऊ, गुस्सा के मारा चली आए फिर। अच्छा, मतलब लड़ झगड़ के आया है। हाँ, आ रहे न फिर रस्तवा में, किराया उराया देहन, लेकिन आए ना हमका छोड़े। अच्छा, चला, चला, घरा चला। चला आवा। दीदी, तू चला बैठा, हम आइए। अच्छा भैया, चलते हैं। ई बताओ, खनवा बनाए हा? खनवा बनाए ही, मगर थोड़े बा। का का बनाए हा? दाल, चावल, रोटी। दाल, चावल, रोटी। एक काम कर, दाल में पानी बढ़ाए दे। ठीक बा। हाँ। ओ, दरवाजा खोला। ओ बेबी, ओ सुनती है कि नहीं तू? ओ बेबी, दरवाजा खोल दे रे, दरवाजा तोड़ दे। भौजी त नैहरे गए हैं कि का दरवाजा खोले कहत है? कल फिर पी के आए हैं ये। ओए, अबे तुम मन्ने न जानो कितने खतरनाक आदमी मैं, दरवाजा खोल। का भा? यार, तेरी भाभी दरवाजा नहीं खोल रही यार, what is problem यार? तू पगलान है का? भौजी नैहरे गए हैं, दरवाजा यहीं कैसे बंद है? हाँ? दरवाजा यहीं कैसे बंद है? आय आय करता है, पी के आई है बे। ओ, सॉरी भाई यार, सॉरी भाई। हाँ। जैसे कि आज मैं अकेला हूँ तो तेरे संग रह लूँ? नाहीं, हमरे साथे ना रहबे, पी के आया है, गंधा तो ऐसे है, जाए हम रहा पर। ए भैया, हियाँ कहाँ रहबे यार, हियाँ जानता है कमरवा फार का है, हम वही हम चला साथे चला सोवा जाए। अरे देखा, जब पठाए तब ना सोचे है। हम नहीं पठाए, गुस्से में चली गए। जा ही रहा, हम जात ही। साले कैसे कमीने कमीने भाई हैं यार, संगे भी नहीं सोते देते।